चौदह जवइया रहे न, अब देखी हम बलाई कौन जइही कि का मुझे भेज दी, तहारे ले हम कहूँ जुआन होइ जाए। ए सोहन। हाँ बाबू। यहाँ आवता। का बा? मोहन। हाँ बाबू। यहाँ आके। ए जोखन। हाँ बाबू। यहाँ आवा। एक बात समझे के है। हाँ, बताओ। तार सब पेपर होइ गयो बने? हाँ। सब होइ गयो बा। सब होइ गयो। तो ननी ओरे जवइया रहा ना? हाँ। ते एमे भैया के कब ज्यादा, मतलब के ना गयो एको बार? हम एको बार ना गए। हम ना गए। बोला भाई, झूठ नहीं बोला। सबसे छोट है, हम ना गए, हम हाँ? हम जाबे में कुमार। हम जाबे। बात समझ आ गया। पर बात तो हम जाबे। पर रुका, सब बड़ा के है? बड़ा के ए है। भैया, तू गा झूठ बोला, कसम खा के कहा, इधर गा नहीं आ गया। ना। हम कभू ना गए, कसम से। गा तू जानते ना, तू छोट रहा तब गा हमरे साथे गा रहा, हम लिया गा रहा खुदे, तू ना ये जानता। ई भैया के इहो गरे ना, हम ना गए ना। छोटको ना आइ। हम ना गए, हम नहीं जाबे। छोटको जाए दे, ई लौट ही आवे। सेटिंग में वही है। जानता? हाँ, जाबे। छोटको तै चला जाए, हाँ, जाबे। त 10 दिन बाद तै लौट आए। हाँ, तब भैया जाए, भैया 10 दिन रह चला जाए, तब तू चला जाए, 10 दिन बाद, त एक महीने छुट्टी मिली ना, 10-10 दिन सब मिल जाए, ठीक है? ठीक। अब हम जाते हैं खेते में, तब जाते तू आपन रहा, आपन कल चला जाए, ठीक है? हाँ, जा। कल चला जाए ना, कल से। कल जाओ। हाँ, ठीक है। आज निकल ले। अब जाबे भाई नानी की। का कहिए? नहीं, हम जाबे। हम जाब बाबू। अरे यार, तू कहाँ से जाबा यार? हम ए, जाई, देखे, इनका मुँह देखे। कैसे जाबे? हम जाब यार बाबू, अरे, कैसे जाबे? हम जाबे, हम जाबे। हम जाबे। कैसे जाबे? कैसे जाबे? बताओ। हम परेशान कर दे, हमें जिए नहीं देही, जिए नहीं देही। का माई, का भा? अब हम ना लड़ मर जा। का भा भाई? बताई का भा बे? का भा? बताई? ज्यादा बोलबो ना, बता, हम तोड़ देबै। का भा बाबू, कहीं गेन जान नानी की? बड़ा ही हम कहते ही ज्यादा के का भी लड़त पड़ेगा, बताओ। ए माई। नानी की जाबे। बाबू कहे ना, हाँ। कहेन जाए चले नानी किया। अच्छा। तो हम वो के जाबे से मारत है। अच्छा। हाँ। तो नानी हम बड़ा ही पहले हम जाब के जाई। माई में कहिए। तो हम तीनों मिली जना काहे झगड़ा करता है? हम मैं बाबू कहे एक जने जाए के। अच्छा, एक जने कहे ना? ए माई, हाँ। हम मैं कहे ना बाबू, इनका सब ना कहे, तो सबसे। अरे भैया, लोग लिया है, जब लोग देख ले पे नानी के ना। अबे हम देखे ना बाटी। हाँ, चले ना, मारत का है? अच्छा, झगड़ा जिन कर दे, जा, चला। हाँ, चल। चल, नहा धो, कपड़ा वपड़ा पहन ले, जा, चला। चल, जा। पाउडर लगा ले, जा। परेशान करके धर दे हाथ गए। जब देखा तब लड़त रह जाई। चल, जा, जल्दी। ए, तो चल। हम दिन में झगड़ा करही, न कौनो काम करही, न काज करही, सारा काम करत करत हम मर जाई थी। नानी किए जब आशा हट गए। रुको, डाली तब इनका सब बताई, नहातन धोतन कि नहीं। देखता हमार गाय भैंस सब घुरात है ऐसे, बिना कोयरे के। कहाँ गए धन नहाए कहे ना धन के? तीन बाल्टी बारू नहा ले जा। पहले हम, पहले हम। नहीं, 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 पहले हम नहा भाई। अरे, हाथ को धो ली बस। पानी या देता भाई, अभी हाथ धो। कैसे पानी लेगा? पानी कैसे लेगा? अरे, देखा, ई का हुआ है? अरे यार। आराम से ना, अम्मी कहे आराम से। नहा के। देखा, मम्मी ना बिगड़ गया है, कहे ना, बस पकड़ा गया। जाना का जाना। लड़का देखा, हम पहले, हम पहले, हम पहले, हम पहले। अरे नहीं मम्मी, ए मम्मी, तू पहले, तू पहले। ए मम्मी, देख, छोड़, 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 अब छोड़। देख मम्मी, हमारा है नहीं, हमारा है नहीं। कपड़ा हम दे, दे पहले, मम्मी दे। तेरी लड़ाई करते पहले। ये हमारा है नहीं। ये क्यों ना? कितना मारे, कितना मारे, लागना। केवल हम समझा समझा थक गई। हाँ, अब हम घर में बैठ के कपड़ा निकाल के रखा था कि आवे ना, कपड़ा दे नवा नवा पहन ले। आए तीनों जने लड़ाई करता है। चला। तो वहीं बाटे ना, चलिए ना, रोक दे क्या ना, रोक देते आज ना, दान करा जाई है। का बेटवा? हाँ बाबू। तुझमें नाना की तैयार आ सब क्यों? हाँ। ऐसे ना है। हाँ। बड़का भैया आई गयो बाटे। नहीं। हाँ, बड़का भैया आई गयो बाटे। तब का? तो ना हो तुझे कैंसिल कर देता, हम बड़का भैया साथो चला जाए, घूम टहरी आए, तो बात तो तुझे जाए बेटवा। इनका तो और गरम कमा के चला है। अब चला है ना, पता नहीं कौन इमरजेंसी फोन आ गया रहा, तो कोई भाग ही आई अब। चला ही लग, देख, एक ही महीने हो गया ना, चला है ना। टेंशन जिन बेटवा, तू जो नानी हो, छुट्टी भो बाटी, जा, तोका जा, पक्का, पक्का पहुंचा देबे, जा, बड़का भाई साथे जा, जा, बड़का भाई चला जा। का है ना? बड़का भाई बात नहीं है यार। बड़का भाई। ठीक है, बड़का भैया। हियाँ आओ जो छिता। आवत है। ते इन्हन के समझा दे बाटी। हाँ। इन्हन तो ना जाही, गरम कमाए तो ना। अरे, सुने नानी खिया जाता है ना, ये तुम कहूँगा ना ये, हाँ। हम का कहे, हम लौट ले, भाग जाए। पागल है, ये हमसे बात इतने बढ़िया जाए। तो हम जान के तू कौने वजह से जाते हैं। अरे, जा नहीं। जा निकला, तू सब कैंसिल कर दे, हमसे जा दूं जा। जा भाई, नहीं ले चला जा, बहुत, जा बेटा, बहुत पगला है। जा, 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 जा भाई, जा घर दुआर देख के का, खेत बाड़ी कुल देखना, साँड़ पड़ा थे बहुत देखे आ भैया। हाँ, जाए देखा। हाँ, जा कुछ साँड़ हाँका जा, आराम से भैया, हम तो चल जाए। हाँ, हाँ, चला आवा। ठीक है, आवा। कैसे चल जाए? अब पैदल ही चलबा, गाड़ी थोड़ी तेल खर्चा करम। इतना महंगाई देखा। पैदल हम ना जाब हम। ले। पहला बात हमको जाब ना हम, भाई हमरे याद आई। हाँ। ससुरारी में हम पल्सर मांगे रहे, हमका बिक्की दे रहे हैं माँ। हाँ। हम ना जाब हम। अरे चला हम, यार नाना हमारे नहीं ना, हम बात करब। नहीं, हम जाबे नहीं करब ना। बाबू, नहीं, हम ना जाबे ना। अरे चला। नहीं, हम ना जाबे। अरे वो कहन ना। नहीं। तोका अपाची दे। अपाची कुछ नहीं, हमका बिक्की दे देना, हम पल्सर मांगे रहे बियाह में, हमका बिक्की दे रहे हैं। सुधर गया है नाना। अरे इतना कंजूस है ना, सुधर का हुआ है ना। हाँ। हाँ, बहुत कंजूस है ना। अरे उनका हम फोन करे रहे, हमका बाबू आवत है नबे और निकलवा ला अपाची। हाँ। कहन नीलाकी निकलवाओ। अच्छा। हाँ। अच्छा। अपाची तैयार, चल लेके आवे के बस। आए हैं नाना, कहें न नीलाकी अपाची लगाए, नीलाकी निकलवाए हैं। तब हमका बैठा घुमौबे करबा न बेटवा। अरे खूब घुमाउब। और ना बाप, नाना कहन जल्दी लेके अपने बाबू, तोरे बाबू के देब। हाँ। हम तो कहे कुड़ी चांदनी का सुधर गई। अच्छा, पता ना है सुधरा बा कि ना है, तो पता लागे चला। अरे हाँ सुधरा, हम बताओ दिए वो नाना दिखाओगे, नाना। और बताइए, और नाती बैठे। ए नाना का मार दे। ई तोहका नाती आशीर्वाद देहे है। अल्लाह। अब समझा? हाँ। बाबू तोहरे आई हन का? ओ खड़ा तो है, उनका बोलउबा। ओ आई गएन। हाँ। ए ननकवा, हियाँ। का बाबू? हियाँ। बैठ। देखा वह आई हन, उनका लइजा कतौ बैठक व्यवस्था करा। खड़ा रह गया। अरे लइजा गोरुआरी में बैठा दे उनका। अरे गोरुआरी में कैसे उनका हम समझा के लाई राजू? अरे नाती तू ना जनता। हाँ। नाती तू ना जनता, उनकर गोरुआरी में सेवा होई। अरे गोरुआरी में भड़क के चला जाइन, कुल लेनी देनी पड़ जाए। हाथ धोई खड़ा रह गया। लइजा उनका कतौ बैठावा, पानी जिन पियाया। अच्छा। हाँ बैठावा। ये तो कैसे 30-40 साल बाद आई हैं, ये तो दुआरे फिर भाग जाई। नाती तू हमार बात मानबा कि उनकर बात मानबा? अरे हम अपने नाना की बात मानब हो। बस उनका जहाँ बैठे हैं उनका बैठा रह दे। हाँ। हाँ। अबे उठ चला जाई तब वो। ना, जाई ही तो उनका ही बांध के मारब। अब समझा, आई गए हैं ना, अपने मर्जी से आए हैं। हाँ। जाई हमरे मर्जी से। वो खिसियाते हैं ना, उठ चला ना जाए यार। अरे नाती, उनका तू खिसियाए काहे देता? उनका खिसियाए का करेंगे, जाए पउबे नहीं करेंगे। हाँ। हाँ। उठेन, उठेन, उठेन। अब बेफालतू में गुस्सा है तो का बिगड़ बिगड़ चला जाएंगे मैं। हम उनका जानता ही नहीं। हमरे छोटका लड़कवा है, उनका बहुत मारे पकड़ के बही। उठवा। जाते ही आज बात तो दुआरे हम आउब न सारे। ननकवा धर, ननकवा धर, हुई बांध, हुई पकड़ के धर। अरे भगाए ने। अरे बाबू भगाए ने। जाए दे ननकवा, अच्छा, ए बाबू। जाए दे ननकवा। जाए दे ननकवा उनका। बाबू हो। जाए दे। कहो बेटवा, हम जाते, तू रहा ही। हाँ, तू जा, हम नाना से मिलकर, नाना बहुत निक मनई हैं यार। तू रहा, तोहरे लिए कहते हाँ, नाती तू एक नंबर मनई है। और का? उनका बकचोद मनई कहाँ ले आए दे है तू? हाँ। हाँ। नाना, अरे यार, वो गिर पड़ेन। ऐसे ना है। हाँ। वो तो गए अब। अब ऐसे ना कुछ पानी वानी मंगवाबे, हम बैठा ही कब से। अरे नाती, थोर को वहीं पैरा है, उहे उठाए के धरे आवा, तब ले हम लड़के बस पानी मंगवावत ही, तब बैठ के पिए तू आराम से। अच्छा। हाँ, जा, जा जल्दी जा। अरे हाँ बाबू, बाबू तो गए न। हाँ। मारे बाबू बड़ी टेंशन हो चला गए, तू भगाऊ दिया एक तो। अरे नाती। पैरवा त मान ला धई दे, अब तो पानी पियाई दे। पैरवा धई दे है? हाँ। रुका, अपने लड़कवा से खाना मंगवा दे। का करबा, पानी पी के हेवा, थोड़ा सरसों है, ले जा चक्की धरे आवा। अच्छा। हाँ, जा। अरे नाना, अरे यार, सुबेरे से दोपहर हो यार, बताओ तो सरसइयो उठाई दे, पैरो तोहार फेंक गया। अरे अब तो खाना मंगवाई दे। अरे नाती, तोहका का बताई, लड़कवा कहे खानवा लइके आवत रहा, गिर परा सरवा। हाँ। अब हम सोचे तोहका का ओका किया, नाश्ता बनवावत ही, वो थोड़ के ईटा ही यहाँ उहर कह देता, तब उतर खाता जौन है 2 मिनट में गए और तुरंत आए। तुरंत। ये बाबू, नाना बतावा कि एकदम थक गए राजू, अब तो मंगाए दे यार खानवा। अरे नाती, लड़कवा हमें नाश्ता लइके आए रहा वहीं की। धत तेरी की ही तोरे खियान आए होते हैं यार बाबू, हमारा नरक कर दिया। ये पूरा दिन भर साई खाट खाट की खाट खाट मर जाता है, लेकिन कुछ यार खाना तक अरे नहीं। नाती, काहे गुस्सा था? बैठे। हटा, हम अपने घर बैठे, अरे बैठे, नहीं, नाती, अरे हम बैठे, कहे, हटा। बैठे। तो दोस्तों, वीडियो पसंद आए, वीडियो को लाइक और हाँ, अगर चैनल पर नए हो, सब्सक्राइब जरूर करना। मिलते हैं ऐसे ही मजेदार वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। रुको, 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 नहीं, नहीं, नहीं भाई, अभी नहीं जाना, मोस्ट इम्पोर्टेंट बात तो अभी रह ही गई। मेन बात ये है भाई ना कि कल एएनआर की टीम जाने वाली है, कल यानी संडे को एएनआर की टीम जाएगी अखिलेश कॉमेडी शो से मिलने, यानी अखिलेश भाई से मिलने। पहले अपॉइंटमेंट हुआ, मैंने अखिलेश भाई से बात की, मैं और नवीन भाई, तो हम लोग संडे को जाएंगे और मंडे को जो है व्लॉग इसी चैनल पे आएगा भाई, तो सपोर्ट जरूर करिए। तो चलिए, अब बात हम यहीं पे एंड करते हैं, बाय बाय। डरा नहीं, नाचा छमा छम मैडम जी, प्रतापगढ़ के हम।